कहाँ गए भैया, ना देखात हैं? अरे दे देते हैं झोरा, जाते का का सामान लिख लेते और वैसे सामान ले होते। हे हो, बैठा है। हेलो, अरे यार, 10 टायर में कहाँ झलुआ पर पाए, कम से कम 50 टायर लेके आओ। तुम भाई घिर्राऊ भैया, तोहें कब से समझाई, तहन नहीं समझ में होते। बड़ा झलुआ डारे के है। कहाँ पर है? अरे तू ओके चिंता ना करो, हम रेड़े के पेड़े में डरवा दिया। बस तू 50 फुट टायर लेके और एक ठी 100 फुट का पटरा लेके मिला, वही घूरे के लेके जौन बड़का ना पेड़ जामा बा है, रेड़े वाला, हाँ, वही ठे मिलो। ठीक है, आओ, जल्दी आओ, हाँ। चलो, एक काम फुर्सत बा, यही कह दी, अखाड़े बनवा दी, झलुआ डरा दी, झुलाओ तो है अब सीधा ही सबका। सामानवा बता दी भैया का, सामानवा ले आवे। भैया। हाँ बहिनी। सामान लावे के रहा है, लिख लेते हो। भाई, कल यहाँ सामानवा लावा रहे, फिर आ चुकी का? अरे भैया, गोझिया के सामान तिवहरवा पर हमका लेके आया है, तो अब गोझिया न बनावे के पड़े। अच्छा, हाँ, हाँ, ठीक, ठीक। सही याद दवा दियो, हम तो भुलाएंगे रहे। काव काव लावे का है? 5 किलो मैदा। 5 किलो मैदा का करबू? अरे भैया, गोझिया बनाउब, मोमोज बनाउब, अउ काव कहथिन, रोल बनाउब, गोल बनाउब, जौन जौन मन के तौन तौन बनाउब। 5 किलो मैदा है? हाँ। चलो मैदा लिख गा, और बताओ। और 6 किलो रवा। 6 किलो रवा? हाँ। रवा 6, मैदा 5 किलो, रवा 6 किलो कहाँ लागे बहिनी? अरे भैया, फुलकिया ना बनउबै। हमें लागत है सीधा ही बेचिन दई है का हमका? हाँ बहिनी, और बताओ, रवा लिख गा 6 किलो। और चीनी रहा दियो, शक्कर ले लियो 7 किलो। 7 किलो शक्कर? अरे भैया, लिखबो सामानवा। अच्छा, हाँ, लिखा था। मेहनतिया करब तो रसा ना घोर के पियब। नहीं, नहीं, ठीक है, ले होगा बहिनी, जौन जौन कहबो सब होगा। शक्कर, सा अधका पूरा का रा, शक्कर। अरे भैया, सकरा नहीं, शक्कर। हाँ, हाँ, वही शक्कर, शक्कर लिखे। 7 किलो है? हाँ। 7 किलो हो गए शक्कर। शक्कर। और बहिनी बताओ। और भैया, 10 किलो मेवा लिख लियो। अरे बहिनी, 10 किलो मेवा तो बहुत पैसा होइगा। ये बताओ, तू पंचमी कराए आई हो कि हमें बेच खाए आई हो? अरे भैया, हमरे बियाह में तो दहेजवा नहीं देहे हो ज्यादा, तो इहे सब मा खर्चा बर्चा कइ दियो। अच्छा, खाए के अदा करियो। हाँ भैया, खाइन लेवा, खाए के अदा न करी। अच्छा, चलो ठीक है, रिसिया ना बहिनी, ले आई था। 10 किलो आए? हाँ। मेवा 10 किलो। और 2 किलो सीमा पाउडर ले लिहा। सीमा पाउडर, सीमा पाउडर का हुआ है? वॉशिंग पाउडर तो जानत रहन, रोज बिकावत भिनसारे। अरे भैया, वो रसगुल्ला बनउबै। अच्छा, वॉशिंग पाउडर से काम चल जात होए तो लई दी, या 100 रुपया के 2.5 किलो मिल जाए। अरे भैया, वो ना चाहे, सीमा पाउडर चाहे, फटाफट लिखो, जाओ झटाझट लेके आओ। अच्छा, सीमा पाउडर है? हाँ। सीमा पाउडर होइगा। और? रवा होइगा। सीमा पाउडर 18 किलो? 2 किलो। 2। रवा होइगा, मैदा होइगा, शक्कर होइगा, सूजी होइगा और मेवा होइगा, सीमा पाउडर होइगा। हाँ भैया, जा इतना सामान ले आओ। बस? हाँ। रिफाइंडिया लाई हो बहिनी अपने घर से? अरे नाही भैया, ओकर भुलाइन गए। नहीं, हम कहें जैसे तोहरे बियाह में बची बची रही हुए, कौन पता रिश्तेदार कहीं हो ले जाओ एक रुपया। नाही भैया, भुलाए गए ने, वो को लिख लियो, 5 किलो लिख लियो। रिफाइंड 5 किलो। हाँ। रिफाइंड, रिफाइंड है? हाँ। 5 किलो। आई झोरा भर जाए के चाही, खाली ना रहा। अगर मान लियो खाली रहे तो कोनो अपने तरफ से कोनो सामान भर लेहा। अच्छा, वो ले लिया, हम कचरी वचरी ले लिया, जौन बिकात है। हाँ। वो तू भुलाए के रहे, हम अपने तरफ से ले लिया। हाँ, ठीक है। एक, दो, तीन, चार, पाँच, छः। छः सामान होइगा, ठीक है? हाँ, ठीक है। तो हम अब्बे लेके आई था। झोरवा बड़ा तो ना पाए, नहीं भराई ना आवे। भैया, बोरिया दी फिर। अरे बोरिया रहे दियो, इतना बहुत है। जाओ। और बना के आज रात में सब बना दियो। ठीक, अब मजा आई। अब बनौबो करब, खाबो करब, लइके जाबो करब अपने घर हूँ। हाँ। चली तहाँ ससुरारी। अरे बहुत जोर धूप होती है। अरे राम रे राम रे, एक तो ससुरार हमार बहुत दूर ही है। चलते चलत हालत खराब जात। एक तो गाड़ी से यहाँ ई हाल होइ गए, अगर पैदल होइत तो कौन हाल होते। बहुत सामान लिखा रहिस और बतिया वही क्या दाई, रिश्तेदार हमरे मुर्गा खात ही और गोझिया वहीं से ही खाई थे। एकदम फोन करा के पता करा लियो हियाँ से। हे बहिनी हे, हियाँ आओ। का भैया? अरे जैसे हम कहन बहुत सामान लिख गवा है। हाँ। और रिश्तेदार तो तोहरे वही मुर्गवे खात ही। हाँ। या तो बकरा खात ही। और हाँ। एक काम कर तू, उनसे पूछ ले तू, नहीं इतना सामान लाई है नाश्ते रखे और खाबो ना करें। वैसे अगर खात होते तो गोझिया बनाए, नहीं तो फिर मुर्गा लाए या तो बकरा लाए, उका बनाए दे उनके ताई। और तो भैया, थोड़ा गोझिया। अपन मोबाइल देता, हम तो लाइन ना है। लियो, बात कही के पूछो, जैसे गोझिया से काम चल जाए तो ठीक है, नहीं तो। के फोन आएगा? ओए देखो तो मैडम फोन कर। हेलो। हेलो। अरे हम कहन हड्डी खाबा कि का कहती गोझिया खाबा तिहरवा पे। का? अरे पागल, हड्डी के खात है रे? हड्डी खाया बतान हम? अच्छा मुर्गवा, मुर्गवा तो खाए उते हन पगलो, मुर्गवा तो खाबे करबे। अच्छा गोझिया खाबा? हेलो, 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 काट दीस फोन। भैया। हाँ बहिनी, का बताइन? कहिन कि हम गोझिया खाबै। अच्छा ठीक है, हम फिर सामान लेके आइता है ना। हाँ ठीक बा। का है ना कि समझदार है ना, त्योहार पड़ा बा। अब उ भाई जौन है सोचा सही का करे, ज्यादा खर्चा बर्चा हुआ ना। हाँ, वो है बात, वो है। नहीं, बहुत समझदार है। लियो फिर मोबाइल भैया, जाओ हम चलित हैं घर। जैसे तू समझदार हो वैसे उनहु समझदार। हाँ ठीक बा। जाई तहाँ लेके आई फिर, हाँ? ठीक, ठीक। चली तहन आज दबाए के मुर्गा खाब ससुरारी में, और सारे से अपने कहि देब ले हैं मैकडॉवल्स। और पी के बढ़िया मुर्गा खाए के, रात के सार के लेके जाब अखाड़ा कूदब, कुश्ती लड़ब दबाए के एकदम से। खूब मजा आए आज पार्टी में। असली मजा तो ससुरारी में मिलत है, पार्टी के मुर्गा दारू के। चली अब जल्दी चली, अब दबाए के आज मुर्गा खाबे, यही मारे हम सुबेरे खाए के नाय चले ने। तो बहुत जोर धूप होती है, जल्दी निकल जाई। अरे दादा रे दादा, बहुत जोर धूप लागती है। अरे बप्पा रे बप्पा, बहुत जोर घाम होत है। हाँ, ई मुर्गा आए महकत है। हमें लागत है सरवा हमार कौनो दमदार मसाला लावा बा। और इतना तेज मुर्गवा महकत है या छौंके बा। हमें लागत कौनो ब्रांडेड मसाला लावा बा। तब तो आज जहाँ दुइ बोटी खाए, हुआँ 10 बोटी अब नोचब चल के आज। बहुत देखात तो नाहीं ना भाई, हमें लागत बनौते हैं काहे से, नाहीं तो उस वक्त दुआरे में खड़ा रहत रहे जब आवत रहन तो हम ही नहली। बहुत महकत है। अरे चटकीला, चटकीला। अरे, आइ गयो? अरे, आइ गएन, आइ गएन। हे, बहुत महकत है। हम गाड़ी पर से जैसे उतरेन, यस महकत है, यस महकत है, का बताई। चार पाँच बूंद तो राल चुइ गए गाड़ी सीटिन पर। बहुत खुशबू आवती है। अरे तो दमदार सारे हमरे बनौबो तो करत हिन। तब का? हैं? कहाँ बाटे? अरे माँ, हमारा हाथ लाग रहा ना। हाँ। अच्छा, पिछवा खइहैं बनावत है। खइहैं, चार चूल्हा का खइहैं। जानता है मुर्गा बना है, हम गोझिया बनाए हैं, मुर्गा के ना राल चुई जाती है। मसलवा कहूँ बहिरे बहिरे से मंगाई नहीं का भैया तोहार? हमका तो कहूँ ना महकत है। अरे खाए वाले के महकत सबका नहीं महकता है। अरे हमरे हाथ लाग रहा तो महकत है। अरे तोहरे हाथ में तो जादू है, तब तो आज हम चार कवर ज्यादा ही खाबे। बहुत महकत है एकदम, एकदम पूरा राल चुई चुई जात ही, जैसे गड़िया पर से हम उतरेन। हम तुरंत ही जान गएन कि अरे वो मेर महकत है, वो मेर महकत है। चार छह बूंद राल तो हमार चुई गए वही गद्दिये पे, सीटिये पे। हाँ, वो तो है, इतना तेज महके तो राल केहू के चुई सकत है। अरे आज तो मजा आई जाए। हमें लागत गड़िया लाक नाई किहे, जाई लाक कई दी, हैं? आई फिर वही लागे, जाई लाक आई, हैं? जा, जा, जा। कही है, बड़ा मुर्गा खाए वाले बना है, मुर्गा बनाए ना है ना, कह रहे कि हम मुर्गा खाबे, हम जुगाड़ से गोझिया बनाए हैं, कही है मुर्गा महकत है, इनका चार कोने मुँह बनावत है। हाँ, निकल जाओ, निकल जाओ, निकल जाओ, ऐसे गलियो गलियो चला जाओ जहाँ तक महके। हे, हे, ऐसे सूंघा सूंघा, जहाँ तक महके, वहाँ तक चला जाओ, ऐसे सूंघा। ओकरी बाद जहाँ महका बंद होइ जाए, जहाँ तक महके जान ले, वहीं बना बाय। जाई तहना है? हाँ, हाँ, जाओ, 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 जाओ। बहुत महका था। बड़ा मुर्गा खाए वाले बना है। जाओ, चार चूल्हा का खा लियो। आज चाहे रिसियाए के चला जाबो, चाहे कोहाए के चला जाबो, तोहरी ताईं मुर्गा ना बने। अब गोझिया बनी है तो गोझिया खाओ। हमारे रिश्तेदार हमारे नहीं आए, हर साल आ जात रहे दोपहर ले, आज पता नहीं कहाँ फंस गया है। आ जाते तो झलवा लुआ डरा देते, हर साल डरावत हैं। ए, जय राम भैया। जय राम, जय राम। आ गए हो भाई, तोहरे सोचत रहन कि काज काहे नहीं है, कहूँ फंस गए काज नहीं। अरे नहीं, थोड़ा काम फंस गया रहा घर पर, थोड़ा लेट हो गया। अच्छा। अरे वाह साले साहब, आज तो एकदम पूरा गमकाए हो। जानत हो साले साहब, अरे हाईबवा पल्ले घरा से हाईबवा पल्ले ऊ महकाई महकात है, एकदम पूरा रोडवा रोडवा पूरा एकदम गमकात है। अरे तो बहुत सामान लावा रहे, तब इतना बढ़िया महकात है। और घरा वालन तो एकदम पूरा ऊ महर महर महकात है, का बताई। अच्छा, इतना अच्छा तो कबो अपने घरे खाए ना पाए रहे होंगे। बनत नहीं, यही मेर बहुत कोशिश करता। अच्छा भैया, कौन मसाला डाए हो? मसाला को मन गिनती नहीं ना, बहुत मसाला पड़ा बा। तू कबो देखे ना होबो उतना, का तुम्हें बताई ना, नहीं जानबो। बहुत महकत है। अच्छा, तो तोहरे हाथ में जादू है, लेकिन एक हम मानब। जादू तो है ही भाई। लेकिन भैया, हम कहें ना, भैया। हाँ, बताओ। हम कहें चलो खाई लीन जाए, बोले बतला तो रतिया परी है, नहीं महकिया जाए निकल, इतना पैसा लगाए हो, पहले खाई लीन जाए तो बोला बतलावा जाए। हाँ, हम हो अबही खाए नहीं, वही बनते रहा तो बैठा रहन बनी गवा, चलो खावा जाए। और रहाई से ना है ना, एकदम बहुत जोर भूखियो बढ़ी गई एकदम से वही के। आज हमारा अगर भिनसारे खाए नहीं है। अब जनता यहाँ मनई आए, अब का बताई तुम्हें। अच्छा चलो खावा जाए। हाँ? चलो। चलो। हाँ, तो मजा आई जाए लेकिन। हाँ, मजा तो होबे करे। अरे बहुत बहुत आइटम बना बा। हैं? और का? और मैकडॉनल्ड्स वाला आया हो नहीं? ये तो हम लोग नहीं जानते का बा। अरे जवन कहे कबाबा। वो संझा के रखा जे। अच्छा, चलो। अबही चलो एक दही का खावा जाए जौन बना बा। हाँ, चलो, चलो। हाँ, तो मजा आई जाए लेकिन। खूब मजा लेंगे यार। और रिश्तेदार आओ, आओ, बैठो यहीं पे। साले साहब, बैठो। यहाँ तो और महकाता है एकदम। बहिनी, ओ बहिनी। हाँ भैया। अरे रिश्तेदार आइए, लाओ खावा पिया जाए, तुम पास बैठी आओ वहीं। ठीक है। आओ फिर, आवत हैं। आज मजा आइए खाए। मजा तो उबे करे, अच्छी चीज है, का हुआ गड़बड़ थोड़ो बा। इतना महकत है, इतना महकत है। अच्छा, हमरे गाँव में बहुत जने बनत हुए, कुछ नहीं महकत रहा। अरे तो सबके घरो, तोरे गाँव वाले के उतना का व्यवस्था है भाई? नहीं, व्यवस्था तो हम बढ़िया करत हो, का तो हम मानत। और पिया में तो चुकते नहीं, ई तो हम जानी थे। तो ये जानते हैं, शांति से बैठो, आवत है भाई। थोड़ा जल्दी कराओ, बहुत देर लागत है। अरे निकारे में 2 मिनट तो लगबे करे, बैठो, तसल्ली रखो किंची। हाँ, ठीक है। अब आवत है, हाँ, आवत है। अरे वाह, बहुत मजा आई जे खाए में आज। अरे आइ गए। भैया, तनी भैया घुसका तो। अच्छा, ठीक, आओ, आओ, आओ भैया, बहुत जगह है वैसे। बहुत जगह बा। धरो। लेओ, खाओ सब ही। अरे बहनी, बहुत अच्छी बनाया। हे, तनी वही दोनका उठाओ क्या? दोनों उठाओ तो दोनों। उठाओ, उठाओ, देर ना करो, तनी देर से महकत बा, लाओ। दोनों उठाओ, दोनों और रखा। अरे का हो, का सिहारा तो उठाओ दोनों। उठाई लियो, तुम उठाई लियो। ला भैया, उठाओ तो। ये ना उठाई है भाई, रिश्तेदार हो, वैसे आदमी है, जाओ। और तुम्हें उठाओ का भा है? लियो। नहीं, तुम्हें उठाओ का भा है? अब का भा है, का बताई, का भा है? ले पकड़ो। हम ना पकड़ब गोझिया सोझिया। का बा, गोझिया ना खाबा का? हम गोझिया खाए आवा हन? भैया तू खाओ। और गोझिया ना खाबो तो खाओ, खाबो। तू ही तो कहो, एक टाइम फोन करा बहिनी से, हम कहा पूछो काव खइहैं, तो तोहरे कहे से तो बना। अरे तो भैया हम मुर्गा के बात कहेन, अरे तुमसे कहेन नहीं मुर्गवा खाबे? का जानी हम? हम एक टाइम फोन कराए, सामान ला गया, बताओ 10 किलो सूजी, 10 किलो रवा, 10 किलो मैदा सब लेकर पूछे ना, हम कहे रिश्तेदार खाए तो लाई और नहीं तो। ए भैया, खाते हो, बड़ी सुंदर बनी है। खाओ तो है ये, खाओ रिश्तेदार, खाओ। अरे हम मुर्गा पकड़ा के चक्कर में हन, गोझिया के नहीं चक्कर में रहन हम। वाह। बहुत बढ़िया बा। टॉप कर। गोझिया हुए तो यस हुए। खा, हुए खा ले रहा है, इतना मेहनत से बनाया, इतना सामान आवा। अब भाई देखो, 5000 के सामान हम लेके आए हैं। तो का? अब ना खइहैं तो हमार कौन गलती बा? एक दिन पूछ के बनवा। आनंद आ गया। वैसे बहनी खौना घरा उठे रही ना? हाँ, 20 किलो खोआ पड़ा है। बहुत सुंदर यह गोझिया। बहुत अच्छी बा, बहुत अच्छी। इतनी अच्छी गोझिया कहाँ खाए के मिलत है दुकान पे? कहूँ ना खाए के मिलता जितनी सुंदर ये है। और इनके घरे कबो ऐसा बनत नहीं। हाँ। ये हमहू जब गए हैं पार्सलिया हलिया का बयान करे तो है क्या? छोड़े तो है जा नहीं रहा। तो इनके जौन बनी देखे जैसे भूसा लागत रही। खाए ले भैया, अब का कहते एक ठो बाद आधा खा लिए दो जने। अबे खावे लगे यहाँ। अब तू जा लगे तो घर के ले जाए। हाँ भैया, ले जावे करा। खाओ चाहे ना खाओ। अब आएगा, बाप छोटे खा लीजिए। उतना पैसा बर्बाद होएगा हमार। यहाँ के ताई रहे कहीं तो बना है, तो वही मुर्गा बना, 250 में काम हो जाए, 5000 के सामान लाए। भैया, पनिया पी ली पहले, मन मार दीस तो वो खाई। तो ये कही तू रो, आधी हम खा ली, आधी तू खा ली। मजा आ गया। ठंडा ठंडा बोतल का पानी फ्रिज के। गजब मनई हो तू तो भाई, नौता दई के अपने खात आओ। लो, हम पनिया पी रही, तब तक कही तू रो। का भैया? जाओ भैया, तोरे हाहा परी रही ही, जब हम कहाँ रुक जाओ पनिया पी ली तो आधा आधा ले ली। हम कहाँ हाहा परा रहा भाई, नहीं, हम का छुबे नहीं भाई ना भाई। तो तू खाए के पानी पी ले, तब तक हमारा भाई चुकी। जा भैया, झूठ ना बोला करा, दिमाग तो खराब कर दिया भैया। हम नाही खाए भाई, हम अपना ही खाए जो ले रहे हैं। तू तो ना खाया? कौन चीज? गोझिया बा और कौन चीज? वही कैसे कहे, वो तो कहता है हम खाबे नहीं करबे। हम गोझिया खाई थे, हम गोझिया खाए आवा हन। हाँ, इहो बात सही कहा था भैया, वो तो पहले कह दिन कि हम ना खाबे कसम। तो का होई गए? तो तू ही खाए हो, और का होई गए? हम नहीं खाए, हम ये नहीं खाए, ये नहीं खाए। हम नहीं खाए, हम कहा तोरे भौजी कसम खा ली, हम नहीं खाए। तो तू खाया फिर? हम गोझिया ओझिया नहीं खाई, हम मुर्गा बकरा के चक्कर में आवा रहे, मुर्गा बकरा हम जानी। तो का होई गए? आसमान से परलोक आए के उठा ले गए? अब हमार दिमाग ना खराब करो, ये तो हमार खोपड़ी वैसे गरम होई गए, हम मुर्गा और बकरा के चक्कर में आए नहीं है, ये गोझिया खवावत है सब। हमें ऐसे अच्छा नौते नहीं दिए के रहा। हमें लागत है रिश्तेदार तो ललचान रहे, लेकिन कहीं नहीं पाई। ये चुराई लेकिन रखे बे, बाद में खाएंगे। अब का बजे? नाही भैया, जब ये पहिले बता दिन तो का करे, वो ले लिए, चोराए ले हैं। अरे वो पहिले सोची है खराब हुई, जब बताओ 20 किलो खोआ परा बा ना, तो का पता अंदर लालच बाढ़ी हुई। सही कहा। अब अपने दू जने हम, अब अपना दू जने खावा नहीं गा, ये कह रहे खाब ना, लेकिन इनके बाद में लालच बाढ़ी है, चोराए के रख लिए, रास्ता में खाए। हम चोराए लेहन गोझिया? तब के चोराए लीस? वही तू सबई बतलाते हो, हम गोझिया। अरे देखो, गोझिया तो चोरी नहीं लगाई था, जैसे जौन फालतू बना बहुत गोझिया बनी बा, तो हियाँ शर्म लागत है, जइहें पहले घरे ले जाइहें, खा भी हो। हम गोझिया सोझिया नहीं खाई, हम घरे हाँ, झारा लाओ, हम झारा लिए। लाओ, हम झारा लिए। अरे बहनी, बेइज्जती न करो रिश्तेदार के। अरे काहे ना, हमार गोझिया हेरान गया, तुम्हें यही पड़ गया है। काहे ना बेइज्जती करी? मतलब ससुरारी में हमार झारा लिन जाए, गोझिया चोरी लागत है। हम आज के बाद हम ससुरारी न हुए हम। भैया झारा ले तो। हम तो भाई ना लिया। हटा, हम ले झारा। ई कौन मतलब आए भाई? इधर ही आओ तो। अरे हम इतना बड़ा चोर नहीं, इतना हमरे हाहा नहीं पर हम गोझिया चोराई लेबे। ए बहनी, सिरवो बहा बाबा देखो। अरे बाबा साबा धरे बाटेन तो हुआँ तुम्हें सबका ऊ लागत है। नहीं, झारा लियो भैया, झारा लियो। नहीं, तो मुंदा ता हो। हाँ, झारा लियो भैया, झारा लियो। ले तो ही नहीं, जब अपना दू जने खावा नहीं करते, नहीं ले हैं। झारा लियो भैया, झारा लियो। लाओ देख ली, जब तू चोराए नहीं ना तो तुम्हें कौन सा रंग बाय? सही बात है। इन्हों विश्वास हो जाए, हमको विश्वास है नहीं, हमारे दू जने की नजर में तो चोरे रहा बहुत। ऊपर पर थैली ना, दोनों नीचे थैली है। लाओ दियो। अरे तू सब ही पगला उगला का हो। नहीं पगल रहा है, ये बात के बात यार, तू कहता नहीं है। हमार गए कहाँ? हाँ तो देख लियो, ले लियो झारा, ये थैली झारा ले, वो हम रुपया पैसा धरे हैं। हाँ तो का करे, दोनों थैली नहीं, झारा दोनों थैली अपनी लीजिए, जैसे पता लाग जाए, नहीं तो हमरो नजर में चोर रहबो, इन्हों नजर में चोर रहबो। सही है। अगर तू चोराए नहीं तो चोर का करेगा? अरे भाई, हम दो चार पैसा धरे हैं जेबा में, तो अपन जेबा कैसे हम दिखाई दी? झारा दियो, झारा दियो, हाँ, तो यहाँ हम पैसा धरे नहीं, हम झारा ले सकत हूँ। हम वहाँ झारा लेबे, हमारा लेब। हाँ, वो मन देंगे, वो थैली एक थैली में लेब झारा। वही वाले में सीढ़ो वही में लाग बा, सीढ़ो वही में लाग बा। हाँ, वही वाले में लेब झारा। दिखाओ, अपने हाथ, अच्छा, तो अपने हाथे निकालो, अपने हाथे देखो, वो उनका वायर, उन जोन भावा है। पन्नी में पैसा धरे हैं, अच्छा। निकालो, निकालो, अच्छा, झारा। भाई, ससुराल उसरे आ जाता, पैसा कौड़ी लेके जाता। झारा निकालो, निकालो, फट से। हाँ, हम ऊपर से दिखाई देबो इसे। हाँ, निकालो। देखो जा पन्नी धरे। हाँ, तो निकालो। ये पन्निया तो वही आए, जौने में मेहुना बाँध के लावा रहे उज्जर उज्जर। उहिया वही आए रहे, यही रखे रहे हो ना? लाओ, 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 लाओ। निकालो, निकालो, हाँ, दिखाओ। दिखाओ, अब पकड़ गए, अब ये पकड़ गए, वही पन्नी आए। वो पता चल जाए। ला दियो। ऊपर से टोह लियो, बस। ऊपर ऐसे देख लियो, देखो कहाँ है एमा। छोड़बो? पैसा तो ना भैया कहूँ। देखो कुछ तो है। या, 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 देखो। हमका कहते हो तू खा लियो। ई का बाय? चिरई जी आए रहे हो, थैलिया में का चोट काढ़े निहारती है। कहाँ रे? ए, हे, हीरे लखर, ये का? किधर? अरे भैया के हमरे देखत ना पड़िया, एकर निहार गवा। गवा निहार गवा। भैया के हमरे देखत ना पड़ा बा। हाँ महाराज, हमरे हथवा मा। हाँ, का भाई? बड़ा भगत बनत रहे कि हम मुर्गा के अलावा कभो गोझिया पूरी कवरे नहीं दी। लियो, खा लियो। लियो ना तो खा। खा लियो, खा लियो, खा लियो। लियो, खा लियो, खा लियो, कोनो दिक्कत ना लियो। खा लियो और वही ले आयो बैना। चोराव कौन ने रोत रही? भैया, चोराए नहीं रहने। जब तू सबही खात रहो, बतलात रहो, बहुत बढ़िया, बढ़िया बनी है, बहुत सुंदर। तो तोहार सबके सुन के चुटिया हमला कहूँ देखत रही, 10 ठो लपियाई गई खाए। तो हम कहन लाओ पनिया मा रख ली, जब हम धरे रही, चुटिया पौबे न करी हैं। भैया धई हैं। ए, बहाना बनाओ, अरे, कौनो बात नहीं है, खा लियो, अब भाई घर बहुत सही करके बनी बा। और ये है? और हाँ, खा लो, खा लो। अगर अच्छी लागे तो है ना, तो बताए, बांध लिया घरों कहीं ले जाओ। ए भैया, जैसे दलिद्दी खाता है, ऊपर से कहता है कि हम ललचाने नहीं रहे। अरे बहनी, 75 प्रकार का मेवा परत गोझिया मा, और गोसे मा आने जो मार के खात हैं। अब ईमन इनका मजा, अब बताओ मजा कीमन है, ओमन है कीमन? है भैया, गोझिया और यहाँ। अरे, गोझिया नहीं। या कठौता रखी बा। गोझिया हम नहीं ना, तो भूखिए ना लगी है। नहीं, अब हम कहा, खा तान चार छह ठो खाइ ली, नहीं कहबो बनवाए हम सब बेकार ही जाए। तू बताओ अच्छा का हुआ, गोझिया कि मुर्गा अच्छा रहा? नहीं, अब गोझिया तो ठीक है, अब बनवाए तो ना, हम तो खा लिए। इनका देखो। एहसान लागत है। हाँ। ललचान है। खा लिया दियो, अब्बा पूरी सब्जी दे दियो, खाई है। खा लियो, टंकी फुल होइ जाता। अरे संभाल के खा, नहीं जीभ कट जाए। लियो। हे भैया। लाओ, तनका उठाओ, एंटी। पनिया में जौन सिलवा लागा है, जिभिया चाटो, बड़ी मजा आवती है। लाओ, देबो। लाओ, पानी पी। हमें लाओ, और गोझिया मंगवाते हो का भैया? हाँ, लाओ। अरे, अब आ जे। दू ठो लाओ। पियो, पियो। पियो, पनिया पी लियो, और अरे, तोहरे घरे गिलास बोतल नहीं ना और इमे दोन कम पानी पी। हाँ, तो अब बहुत लाई पानी हो, तो गिलास में का वो हम ना पिया, जैसे गोझिया का हम ना खा। पी लियो। बहुत ठंडा पानी है। यही तरह बहन है वहाँ। संभाल के पियो, बिस्तरा उस्तरा ना खराब हो। पता लगा ऊपर से पियो, नीचे बिस्तरा खराब हो जाए। अरे हमार का मतलब गर्दा माटी ना लगा रहे हो, पी लियो संभाल के। ठीक है, पियो। करीन सब कर्म हमार ही नहीं, लेकिन कुछ समय के आदत ही होत है दलिद्रपन वाली। हाँ, सही कहा था। हे भैया, खवा के ताना ना मारो। अच्छा, चलो, होई के जौन होई के, ताना नहीं मारता, बताई था। बुझो, ऐसे बहुत मस्त रही। ला दियो, हाथ धोए। चलो, अपने दुआरे धो लिए हैं। नहीं, ला धोए। बेसिंग वेसिंग नहीं बनवाए हो तोरे सब भाई? अरे हथवा बेसिंगिया में चली धुल ली। अरे, ई कोनो बेसिंग से कम बा का? धोयो? लाओ, हाथ धोए ली। पूरी सब्जी का भाई इंतजार ना करो। कहा आवत है कि मने एक एक बीची नौ ना मारा, सब करम कइके तो खाए ली। जाई हम घूम टहरी बहिरे। चलबो घूमे, खेत रहबो? नहीं, हम आराम कैली थोड़ा सा। अच्छा करो।